हे अम्मा, चला चाय वाय पी ला, तोहे बिना सबेरे नाश्ता बनाए रहे, बेसन का चीला। डॉक्टर कहे बाटे तोहे उहे कुल खियावा त सही रहे, जानत हऊ तोहरे बीपी बा, शुगर बा, कहे बा डॉक्टर कि बेसन का चीला खियावा सबेरे सबेरे नाश्ता में, ओमन कम फैट रहत है। हे अम्मा, ई कहत रहे चला नाश्ता फट से कइ ले तू ना। चलत ही ना, अबे भूख ना लाग बा। सुबेरे जानत हू पतरकी बनाए रही है चाय, उपमा बनाए रही, देहे से खा पतरकी कोरी के छोड़ा, चला अम्मा, हम बनाए है, खाबू न का हमरे ओरी? अब तोरे तीन पतोह हैं, तीनों जने तीन चूल्हा कइले हैं, नाय पटत रहत है, त का हमरे ओरी न खाबू तू? हऊ त हमरे ओरी तू। केहर केहर खाई? अबे मझिलको बनाए हैं आलू परेठा बोलाए लिहिन, तब से एक खाए चाहे से। अबे पतरका बनाए रहिन, उपमा बनाई दिहिन, छोटको जनी दे दिहिन। अब तोहरे ओरी बाकी बा, दोपहर में नहाब त खाए ले। नाही, हमरा ओरी तू खाबू। चला खाए ले भाई। उनकरे सब कोरी ना खाए। इमा खात रहे पेंशनिया निकला? अबे कहाँ निकला? अगले महीने में निकाले रहे, तीनों जनी के दे दे रहे। यहाँ दाई निकालब जात है, सोचत है कि एक आध हजार बिटिया के दे देई। ओनहई का करे दे देबू झूठे, अबे त दिहू एतना खिचड़ी उचड़ी में। देखा, हम ई न कहब कि जिंदा बिटिया बिटिया रहन देख पड़बई करे, लेकिन जेतने देबू ओतने मन बढ़े, त बाद में और डिमांड बढ़े। हाँ, इहे सही कहत तब हो। का अम्मा? कह देबे 3000 पउबई करे छे, तीनों जनी के। ले लिहिन एक एक हजार, कहाँ बचा? उहे चीज ना। उ तो एक एक के बहाना करे रहत है, धाई हमरे बिटिया के पायल टूटा बा, धाई हमरे नतनी के टूटा देखा बा। या ना फा, तोहर कैसन होई? अब चला नाखून पालिश लगाई दे जल्दी से। अच्छा नाहीं लागत ऐसे झूर झूर। ए अम्मा। का भा? भुजिया भजिया खाए ले, जोन्हरी के रोटी बने है। अरे अम्मा, आज हमरे ओरी खइही। कैसन दीदी, अब हम बनाए है, फेंक देई? हे दुलहिन, रिसियाउ जिन, जोन्हरी के रोटी हमें बहुत निक लागत है। अब बथुआ के साग बनाए बाटे, आज ओकरे ओरी खाए लेते, कल तोहरे ओरी खाए लेबे। जा तब खाई ले। एमे कवन रिसियाई वाली बात बा? हऊ तो तीनों जनी हमरे। खाई ठीक बा। लेता ही। जा तब खाई ले। हाँ। ओनहु भतार गाड़ऊ ना, खिया, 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 अम्मा के मोहे हईन। जौने अम्मा बजारे हाटे जाए, कौनो सामान लइके आवे, तो कुल इनही कोरी ढकेलई। पेंशन पावत हईन तब उछड़ी हईन, अम्मा, अम्मा करत हईन। जाए करई न, पर्ची रहे बूढ़ऊ, हमें जब ला पैसा मिले त पूछत ही, न मिले त लतवा से मार देब, ओहर चली जाई, बड़ी आइन है। आवा अम्मा, हेया बैठी है। का भा दुलहिनिया, का बोलावत है? अरे जोन्हरी के रोटी बनाए है, बथुआ के साग, चला खाए ले जल्दी से। अरे दुलहिन, उ तो खाबे करबे, हमें बिना एक धाई दुहु, लेकिन अबे हाउ छोटकी बनाए रही न पतरकी। का बनाई दे दे रही? अरे उ जौन बना था सुजिया के उपमा बनाए रही। अच्छा। और चाय, जानत हो, पी लेहे, खाए लेहे, अबे पेट गरगट बा, वहाँ नहाइत खाइत। तो हम ना दो चम्मच उपमा खाए के पड़ी रहबू, चला खाए ले, बनाए है गरमाई गरम। अरे खाए लेबे दुलहिन, रिसिया जिन, अबे आज तोहरे ओरी खाबे, बड़को जनी के हरक दे। हम कहे जोन्हरी के रोटी बनाए बाटे, हमरे मुँहे में पानी आवता बड़को, आज हम ओहरे खाबे, रिसियाउ जिन। आज सझवा कुन के ओरी खाए लेब रतिया के। हाँ चला ठीक बाटे, जौन बा तौन बा, चला बनाई देहे है, खाई ले। ए भगवान, कहत है, अबहें खाब, एक आध घंटा के बाद नहाए का ओहाए एक घंटा, एक घंटा करे हऊ? चला, पानी गरमा देते, नहाए खा। तीनों जनी धुने रहत हू, केकरे केकरे ओरी खाई। हेलो। हाँ बहिन, और? और सब ठीक बा, अपन बतावा। हमरो ठीक है ठाक बा, हाँ। हाँ, हमार पतोह गेन तीनों एक्के में रहिन त बल्कि कम। और जब से अलगानिन न, इतना सेवा करत हइन, इतना पूछत हइन कि धाई ऊ बोलाए खाए बिना, धाई ऊ बोलाए, कहाँ कहाँ पहुँची अकेल पेट। अरे बहिनी, हमरे बाटिन त कबहूँ बुजुर्ग लोग पूछबे न करी हैं। तोहार पतोह जुड़वाए देहेब तोहई। तब बहिनी, हम त उहे कहब, आइन गौने परिन सुखौने, अबहीं ई हाल करे हइन हैं। अरे बाप रे बाप, हमार त बहुत सही हइन बहिन। का करी बहिनी, बियाह शादी कई के त हम त बहुत पछतात हई हैं। फंस गया तू। हाँ, कौनो लायक नाई रह गई। जाए दे, बियाह भाव कर करबू, अब तो रखे के पड़बई करे चाहे जैसे। हाँ बहिनी, का करी अब? हाँ। अरे अम्मा, का करत हू? अरे, इहे बहिनिया के फोन आइ गया रहा तोरे मौसी के। हाँ। वही बतियाए लागे। झूठा एहर ओहर, एहर ओहर फोन लगावत हू है। चला कुछ खाए पी ले, टमाटर के चटनी बनाए है तोहरे मन पसंद का। टमाटर के चटनी? अबे तो दुलहिन भूख नाहीं लाग बा, तू सबे गाड़ी के दम बान्हे हऊ, खाए ले, खाए ले। बड़को जनी पूछत हईन, मझिलको जनी पूछत हईन, तूहू पूछत हऊ, केकरे केकरे ओरी खाई? अरे टमाटर के चटनी तीखी वाली बनाए है, चला जल्दी से खाए ले। अबे उपमा खियाए हऊ, इतना दे दू प्लेट भर के, कहे रच के खाबे इतना, त एक आध टुका भूखो लगते दोपहरे। अउ एक जनी जोन्हरी के रोटी बनाए हईन, मझिलको जनी, अउ बथुआ के साग। जानत हऊ, हमें बहुत नीक लागत है। त आज उनके ओरी दुपहरे खाबे, बड़को जनी के मना कइ दे हई, और तोहू के मना कइ देत हई, रिसियाऊ जिन। संझा कई बड़को के ओरी खाइ लेबे, और सबेरे तोहरे ओरी खाइ लेबे। चला अम्मा, ठीक बा, है, भूख लागे तो बताऊ, हमरे ओरी तोहे बिदा कुल फ्री फंड बा। अरे तो बाटू तोहई सब, तो बताऊ कि एका गाँव वाले के जाबे मांग के खाए क्या? हे अम्मा, पिंसनिया आई? पिंसनिया तो भाई यहाँ दादी दुल्हन ना आई, आई अभियान जाई पता लगाई। हाँ, जा पता लगावा। अगर न जाए के साधन हो, टेम्पू कर दे, 50 रुपया ले, नहरा पे तक तोहे छोड़ दे एकदम आराम से। हाँ, सही कहत हो। बाटे बेटौना लिया के चली जाब ना गाड़ी से। काहे अम्मा बाँटत हुए हर ओहर, हमही दे देवा करा 3000। चुप रह तू, हमरे लेखे तीनों एक बरोबर हैं दुलहिन, ई कुल हम ना करबै। भियान के फाइक देत जात जाबू, उहे हाल बा कि तब तो कहे, उन्हीं के देत रह, उन्हीं के हम जा रहा। अच्छा, जाए दो, कुल छोड़ा, भैंसिया दू ठे बा है, ये पड़ियवा बा, एक ठे भैंसिया बेच दा। हाँ, बेच दे। हाँ, अम्मा, वो सही कहत हई, सब जने बाँट बाँट पैसा ले लेबै। हाँ, तो ओमे तीनों जन देबै करब जब बेचब त का। एक के अकेले बेचबू कि दुन्नू? एक खे रहे अपन, हम का करबै बुढ़ाई जाए रह के? दुन्नू बेच देबू, पड़ियवा त रहे ना एक खे। बेच देबै। अच्छा, इतना घास कोयर बाटे, आलू में, सरसों में, कुल ऊपर ऊपर लियाई थे, जूठ मीठ इतना निकरत था, के का लइ जाबू डाले, गाँव वाले के? हे अम्मा, ये तक पेंशन केहू के जिंदा, हम अपने नैहरे से छेड़ ले आवत है, ये छेड़े खियावा। छेड़ लेहे आओ, लेकिन पेंशनिया देबै तीनों जनी के 1-1 हजार। अब जानत हऊ, वो रिसियाई जइहीं बड़को जनी, मझिलको जनी रिसियाई जइहीं, हमरे लेखे तो तीनों जनी एक बरोबर हऊ। हम तो एहर ओहर, एहर ओहर घास ओस चोथा रहा तो लियावा हाथ गोड़ दबाई देई। देखा दुलहिन, हम दुई आँख ना करबै, जानू। नाही अम्मा, ई नाई कहत हई, जैसे बेच देबू तो पैसा निकरि आए। हाँ, उ सही कहत हो, लेकिन ग्राहक तो आवे चाहे, ग्राहक अइहीं बेच देबै। ग्राहक तो हमें क्या है, तीन चार ठे बोलाइ दे, तोहार कुल बेचाइ जाए। ए अम्मा, आवा खनवा खाबू? आवत ही। हमरी ओरी खाई ही अम्मा। का छोटकी, जोड़हरी रोटी बनाई है, अम्मा के पसंद बाटे, भेज पहिले। जात है दुलहिन, खाइ लेबै दू कवन। रिसियाऊ जिन, बथुआ के साग एक खे रोटी खाइ लेबै तो ऐसे दिन भर परी रहबै। ओकरे बाद त आउ संझक तोहरे ओरी खाइ लेबै। जल्दी आवा, जुड़ाता। आवत आई, आवत आई, चिल्ला जिन। जाई खाइ ले दुलहिन दू कवर। जा अम्मा। ठीक बा। ये त और हरदम बोलात हथिन, चोकरत रहथिन, कम पड़ जात है तब और। हे अम्मा, रहे दे तू घास पात करे बिना, चला तोहरे शुगर बीपी का दवाई रखे है बहरे, और टेम होइ गयो अब खाए के, चला खाइ ले। चल थई खाए दुलहिन, हम दवाइया खाए लेबै। हम सोचत रहे एक मुट्ठी घसिया गोरवा उपार दे भैंसिया के। हाँ। नाई दे। झूठा ही परेशान होई लागू, हम सबे तीन तीन जने के थबी दे हई। अरे नाही दुलहिन, जब तक हम जियत हई तब तक ले भैंस गोरू के तोहे सब करे के जरूरत नाही ने। वो बहिनी के फोन आइ गवा, बतियात रहे, उनकर एक्कै पतोह आई बाटे, मारे बे निकुरन चना चबवाई देहे बा। मारा, हमरे आजकल के पतोह जनतई है अम्मा। उहे कहत रहिन, तोहार पतोहियन तीनों पूछत हिन, मानत हिन। हम कहे, तब का हमार पतोहियन तीनों हाथे पे ले आइन में। हम कहत हई, अगर तीन तीन जनी हऊ, एक जनी रिसियाऊ जइहीं, तब तो दू जनी रही हैं। तब का अम्मा? एक जनी न पूछिए, एक जनी पूछिए, केहू न पूछे दुनू जनी, तू तो हमार गाय है, पूछबे करबो। गाय मैं सब भैंस कहत है लेकिन। अरे उसना बोले चाले में मतलब, हाँ, उ तो गौआ राशि हऊ। हाँ। केहू न कहे कि झगड़ाऊ लगड़ाऊ बा, तोहे तो चार बात बोल दे तब तू सुन के रह जात हो। उ तो बा अम्मा, अब तू हमार बड़ी हऊ, सास हऊ, केतना नाई, त तोहार रिस्पेक्ट करब हमार फर्ज बना था। तो का बोलब जालब का? और सही बात है, सही कह दू, जब अच्छी पतोह पाए हऊ तो तारीफ करे में का जाता कि नाई अम्मा? का जाता है तब? अब हम यही सोची था ना कि तीन तीन जनी हईन, तोहरे एक्कौ जनी खराब निकलिन ते काक जनी त नगदई रही। तब उहे तो आशा ही करी। अरे अम्मा, तू चिंता जिन करा, बुढ़ाई दइया के ना देखबू, सब तोहे हाथे पे लेहे रहे। इतना धन दौलत, खेत कियारी, प्रॉपर्टी बा, काहे बिदे तोहे ना केहू हाथे पे ले रहे? तू बतावा, इतनी नीक हऊ, कौनो चीज बिटियो के नाई दे तू, हमइन सबके पीछे लुटावत रहा तू, त हम सबे तोहे न का पूछब का? तब का? हाँ, घसिये लेहे चली। हला ला लेहे चला, भैंसिया के नाई दे। और संझक बतावा, तू खाबू कि न खाबू, नहीं त पूरा खाना खराब होत है। हाँ, ई बात ये सही है भाई। ऐसे छोटकी बनाए रही हैं, आलू के पराठा बनाए रही, टमाटर के चटनी, उहो तो हमार फेवरेट बा। लेकिन का करी, जोन्हरी के रोटी एक खे बथुआ के साग खाए ले मझिलको कोरी, त पेटे में गरजाई आइने, कहाँ कहाँ खाई। इहे या अम्मा, जब तोहार सबके जमाना चलत रहा, जोन्हरी फोनरी या चौरे के रोटी पावत रहू, तू बियान रहू, गेहूं बिना सपना देखत रहू। सपना देखत रहू। आज मनई जोन्हरी के सपना देखत, इहे जमाना या देखा। हाँ। हमें लगत अब आवे वाले 2-4 साल में त मनई कुली बिदा गेहूँ चौरे बिदा मरई लगिहीं। नाही, गेहूँ चाउर बिना न मरिहीं। ई बा ओकरे नैहरे से आए रहा है, पिसाए रही है, बनाई देहेस खाए ले। हम कहे जाए दे, अब खाए लेत ही। चला, लइके चला तू। अब देखा, संझा का ई पतरका कोरी खाबै, छोटको जनी कोरी। अच्छा। हाँ, वो बनाए हैं, कहत रहन हमार खराब होइ जाए, तोहरे आसा बनाए हैं, और रह दे, अब तू सबेरे बनाओ। हाँ। ठीक बा अम्मा, चला तब रख द घसिया। चला। आवत ही, हम उचार लेत ही। और चल तब थोड़ सा। जा। कहत हिन कि गाय यहू गाय, इ ना जानत हिन साँड़ बा हमरे अंदर, खाली निकरत नाइन बहरे बस। बड़ी आइन है। पैसा कौड़ी जब ला देहे जात हिन, पूछत ही न देही तेनही, लाते उस न पूछे, बड़की आइन है। एक तो झउआ भरे गेंडा एस खात हिन, जब बुढ़िया के चापा के नाई रहत, कजनी क्या कहि देहेस कि बनवा, बनवा, एक झउआ बनवाई दे, चापे उनकरे सब कोरी। ओनो भतरन काटी न लगी रही ही। एतना खियावत हईन, देखी त ना, वहाँ दुई दिन ना पूछी ने, त टांग छितराए देत जइहीं दुनौ जनी। ऐसे खूब अम्मा अम्मा करे रहत हिन, वैसे बूढ़ौ हईन। इन्हें त ना कटी उंगरी पे नून ना नावे, उन्हें कोरी जाई जाई चापत हईन, हमार संझा केतना खाना खराब करीन, सबेरे उ नाई खाइन, तो उन्हें कोरी खाए, अच्छा भवा पूछ ले, नहीं त बनाई दे झउआ भर खराब ही होत है। आगे लागे जाई घास फास द के उपारे, चल थई आराम करब, संझा के त खाना न बने। अरे दीदी, का करत हू? का करी छोटकी, हमके कोयर सोयर बाल देई, अब जानत है अम्मा बुढ़ान हइन है, कई पहुँचबे नाई करतीन। अम्मा पेंशनिया दिहीन? नाही, अदइये कबई देहे नाई अहिन है। हमहू तबे नाई पाए। हमें लगत कुल दीदी ले लिहिन कहा। लेहे होइहीं, हमका सबे का जानी, कहत रहे सबेरवा त कहत हन, तीनों जने के बरोबर है न देबे दुलहिन। खाना उना ना बनाई, जाने रही, मिलन मिलन नाई बाय कुछ। हाँ, तब का ना, हमरा उहे नाई बाटे दाल साल। और उनकर बेटवा बाटे, पैसा भेजबे नाई करते, कहत का वो महकत हन कि उनकर चमड़ी महकत है। आइने बहुत, ना बनाइब हमहू खाना रह देते। हमहू बाला साला छिनारी का बा। इतना मेहनत करी थे, मोटात भोगात बढ़बे नाई करी, जितना बनाई निक निक पूरा ही चाप ले जाई। ना पेंशनिया काहे ना आवत है अम्मा का? का जानी बंद होई गई होए। नाही बहिनी, अब हाई बंद होई जाए, अम्मा कितनी साल का बे भाई हईन, अब भाई मिले कि खूब मिले। हाँ, का जानी, बिटिया के यहाँ तब भेज दे होइहीं, और कहाँ जाए पेंशनिया? सरकार हमहू थोड़ी। की है लागत आई है, पठवत नाई रही ना बाई। आज सबेरे चाही वही बिना नाई बोली ने कौदाई। बोला चाहे जिन आज बोला। तम बोला वो न करब खाना साना खाए बिना। चल थई बनाई खाई खमाऊ एक ओरी हो जाबे ठंडी पाला में चली उन्हें चूल्हा पे बारी, रोटी पकाई देई तब चापई, गली गली दौड़ी जाए उन्हें भी साग खोट के लिए आई। तू तो ऐसे कुकुर हवाई करो। तोहरो चर्बी जल्दी ढील होए, जानू कि नाई? आऊ बड़ी। ए पतोहिया। का अम्मा? आई चाय दे। ए अम्मा। का भा? कहत ही चीनी, चायपत्ती, अदरक कुल चुकि गवा बा। कहिया अम्मा तोहर पेंशनिया आए? पेंशनिया दुइ दाईं त गए, लवट लवट आए। जा अम्मा, फिन के जान आज मिल जाए, जा चली जाए आज। हाँ, आज बोलाई देई का गोलुआ के, गाड़ी से चली जा। हाँ, आज जाबई। हाँ, पेंशन उनसे ना आए, बतावा कहाँ से चाय पानी बने? अच्छा, चीनी चायपत्ती खतम होइ गए बा। तो मतलब हमरे पैसवा के खात जात हो, हमरे पैसवा के खियावत आहत गऊ का? अरे नाही अम्मा, उहे तोहार 1000 रुपये का एक महीना चलत ह का? तोहे अइसन लागता। अब एक महीना बीत गए, 10 दिन और बीत गए, अब उतई नाई बाटई, और खर्चा पानी कहाँ से चलई? ओनहु के काम धंधा देखते ही हऊ, अकेल मनई। छोटका पूछत रहिन है पेंशनिया बिना, कहत हइन कि आइ नाई अम्मा, आइ नाई अम्मा, धुने हाथ गए। यहाँ दैया हमें 1500 दे दू, नहीं सबके 700-700 दे दू। नाही दुलहिन, अब जानत हू झगड़ा करवाउब घरे में, एक आँखी चिताउब दुलहिन, जेका जवन देब, वैसे वो कहत रहिन, हमैया दैया कुल दे दू अम्मा, हमें जरूरत बा। अब ऐसे करे लागब तब का होए? ऐसन करत है, एक महीना तू ले लेवा करा, एक महीना को ले लेवा करा, एक महीना को ले लेवा करा। हाँ, इहे होइ सकत है। हम सोचत ही ऐसन करा जाए ना, एक महीना उनकरे ओरी रहे, एक महीना उनकरे ओरी, एक महीना हमरे ओरी। नाही दुलहिन, ई क्या कहत हो? तब का ना, धाई संझा खाना खराब होए, धाई सबेरे का हम नाश्ता बनाउब तो ई सब बनाई देही। एसी बढ़िया एक एक महीना एक एक जनी खिए रहा सबसे अच्छा, और एक एक महीना 3-3 हजार आए जनी जनाबउ करे, ऐसे त पता ही नाहीं चलतई। हम तो तोहरे ओरी रहबई। हाँ ठीक बाटे, हमरे ओरी रहा, त पैसा कौड़ी निकाल के लिए अबू, कहाँ से चले खर्चा पानी? नहीं त अम्मा आज हमें सबके नूने पानी पी के सोवे के पड़े। नाहीं, जात है दुलहिन, जा। जात है, ले आउब निकार के, देखत देखा, है मिले। पता करा। ये तो भइया हमरे कपारे बैठे बिना तैयार हइन। उन्हन किहाँ ना जाही, हमरे लगे रही। हम इनसे जितना जीव छोड़ावे चाहत है, उतना लटकी हैं धई के। हमरे के हमरा ही कहत हइन। एक्को रुपये दिहिन ना 1.5 महीने से, इनका काव खियाउब? चाय मांगत हइन तौने पे चाय ना, आग दई देबै, चीनी चायपत्ती कुल धरी बा, लेकिन बनौबे न करब। जब बने बने पियाइन देबै, तब पैसा थोड़ा लेके अइहीं। ऐसे कहीं जरूरत बा भइया, जरूरत बा भइया, त निकाल के दे। बिटिया वक्त नाई दे दीहिन। ए मझिलकी, आई तनी इहाँ आव। पूछी त के जन उपाय होई। ई सभी राणा लोगी धई लेत होई, हमें पता ही नाई। का भा दीदी, का चिल्लात हऊ? अरे त अलगाए गई हऊ, त एकर मतलब दीदी से कौनो मतलब ही न रहे? का मतलब रखी, जब तू सीधे मुँहे कभो बोलबे नाई करतू। काहे? एक में रहे त तोहार भरता ही नाई रहा, कहत रहू कुल तोहइन खाए ले जात हू, तब अलगाए गया, अब तो तोहार भरत होए। हाँ, आराम से भरत आटे ना, तो हम तो अपन करसी काज में चार चार पाँच पाँच रोटी दे दे, तब तकिए के तरे धई लेत रहू, तब तोहार हौदिन नाई भरत रहा। ई कहत ही अम्मा तोका दीन है पैसवा, आई उनका पेंशनिया? नहीं दीदी, आज छोटकी से पूछत रहे, उहो कहत नाई दीहिन, कतौ अपने बिटिया के त ना दे दीहिन। हमहू के शंका होत आटई। अच्छा, ई बतावा, सही सही बोलू, बोल तू अगर पेंशन उनकर ना आए, ना देही, तो तू खियउबू? आ ठेंग खियाइब की लतवा लाए हो, हियाँ ढकेल देबै। आइन बड़ी। अरे बहनी, ऐसे काहे बोलता हूँ? इतना दिन से पेंशन देता है, खियउबू ना ऐसे? इतना दिन से देत रहिन है, जौन कहत रहिन, बने बने खियावत रहे उनकर मनपसंद। अब कहाँ से लियाइब हम? आ हम ई कहत हइन, तोहरा क्या में रहब, डाँड़ मेड़ पड़े यही हम बीच में, हम त ना रखब अपने काय में। इहे जब जवानी रही, केतना हमरे संगे अति करे रहिन, पहिले हमहीं नाई रहे। दाले में, नूने में, खटाई में, गुड़े में, घीये में, कुली में ताला ऐंठे रहत रहिन। हर चीजे में कौनो खाए पिए के चीज न दें, और केतना मारे हइन। हाँ दीदी, तू तो जनता ही हऊ, हमरा सबके संगे त इहे करत रहिन। तबे त जियरा उबियाई गवा बा, देत रहिन नोटिया त अच्छी रहिन, अब जाई ओहरिया। हाँ, तब न देही त हमहू अपने में थोड़ो रखबै। हाँ, तब का। हमें लागत उहे छोटका तब पूछही। हाँ, पूछे, ओनही ओनही दुलारी है। कहत रहिन, वह दिनवा घासे गई रहे, त कहत हइन कि अब बहिन का फोन आए रहे, हमके पतोहिए मानत हिन, जानत हिन, और तीन तीन मिले हइन, एको मिली न पूछी, त दुई मिली त पूछे, और दुई मिली न पूछे, त एक ठे त पूछे, और तोहार त कौनो भरोसा ही नाहीं ने। भरोसा का 100% मत रखे भरोसा। हाँ, अब हमहू आग नाहीं देब, जर जइहीं। हाँ, तब का। सड़म्फा, सड़म्फा त हमें लागत चाहिए न पूछिहीं। हाँ, जौने में का बाटे है, खिड़की रही। उ तो अपना त अपना 32 ठे पेलवा रख ले हैं। हाँ। उन्हन को रोज एक एक रोटी डाला। त जाए दे, तू कहना लगे हैं ना, आपन करत हइन, करई दे, तोहार जाता का? तोहार जाता का? अरे बुढ़िया जवन बा, बुढ़िया कहत ही। अच्छा। हाँ। अहीं त कहीं, "ए पतोहिया, लिया 10 ठे नाई दे।" 10 ठे? तब कई मिला है? तब तो बोलावत रहत हू, "आवा साग खाई ली, खाई लू, खाई ले।" हाँ, त हम कहे, "दे दे, खाई ले, बनाए रहे त अब थोड़ी न देबै, लिया दे पैसा।" गई हन पेंशन निकाले, देखा मिलत है। हाँ, जातिन काहे न लिया माई। गई हइन, कहे हम गोलुआ के भेज देई, त कहत हइन, "जाता ही, जाता ही, देखत 2 दिन से जाए जे लवट लवट आवत हइन।" करे अइसन त नाई ने कि बुढ़िए झूठे जाए जे लवट के आवता, जान बूझ के नाई निकालता। हाँ। हाँ, पता चला वहाँ न पूछी पाछी न बनाई के देई, कहीं दुइये दिन में इन्हन रंग दिखाई दिही। हाँ, देख लेता ही, एक दुई दिन और देख लेता ही, ओकरे बाद हमरे बस का नाइन भैया, तू आपन चपाओ। दीदिया उ रोज रोज कहत रहिन, "पैसा भेज दे मम्मी, भेज दे मम्मी।" उन्हीं कोरी भेजे होई, आखिरकार माई त हबै करीन उनकर। हाँ, अबे खिचड़ी में इतना लात के दीन अगहानी नाई। हाँ, तोहरो ओइस दे रहीन। तोहरा ओरिस दे रहीन, साड़ी ओड़ी थमाइन दे रहे, तू दे रहू का? अरे बहिनी, जस बोल दू, आई रे के लहीन है कि दा बिटिया, दा बिटिया कई दिहिन है। दे रहे का साड़ी? तब का न बहिनी? हला ला कई साड़ी दिहिन है, तोहउस लिहिन, हमउस लिहिन। हाँ, तब का न? यही आदत नाई अच्छा लगत है इतना इनकर। ढूंढी बनाए रहे, ढूंढा बनाए रहे, उहो में से 10-10, 5-5 ठे निकाल लिही। दूर रे, हमरे रसोइया में जात अब हम मुड़िया मसक देबै त इहीं मर जइहीं। इहीं राखे हइन पेलवा पेलिया, दई दे उहीं अपने बिटिया के। हमरा ना ई कुली जीव उबियाई गवा बाटे एकदम से। चली देखी लड़किया बच्चा इनसे सबे से एकदम उबियाई गई है। रोज बैंक पे जाई, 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 लवट, लवट आइत है, गोड़ एकदम पिराए लागत है। भूख के मारा जान जाता, अब चली खाई नहाई जल्दी से। का करता हो दुलहिन यहीं बैठ के? अरे अम्मा, निरावत रही गई घास और सुपारी। रोज बैंके में दौड़ावत है बड़की, कहे जा देखा अम्मा पेंशनिया तोहार मिलत, मिलत है, गए ना मिले। कहत हन अब तोहार पेंशन कट होइ गई, इतना दिन में बहुत लिहो। अब का करी? अच्छा। इतना दूरी गए, थक गए दुलहिन, गोड़ बहुत जोर पिराए लगा, पैदल ही गए। और तेल गरम कइके रच के गोड़ मल देतू, और का बनाए हो, बहुत जोर भूख लाग बा। खाना वाना त नाई बनाए है अम्मा, राशन पानी कुछ रहबे नाई केरा। आज खिचड़ी नाई दे हो तू, कुछ नाई रहा त। कुछ नाई रहा है, कोटा ओटा कहाँ मिलता है ये? नाई बनाऊ आज खाना, ये पियाजे निरावत हो दिन भर, तू का खाबू? का खाबै, रह लेबै वैसे, या 2-3 दिन के बाद तब आहै है। जा चूरा उरा भे के खाइ ले, हम जात हई मझलो कोरी खाइ लेबै, नहीं बड़को देखी का बनाए हैं, खाइ लेत ही। ठीक। हमार टेंशन जिन ला। चला ठीक बा, जात ही। जा खाइ ले अम्मा, तोहार पेट भरा रहे। आइन बड़ी पेंशन उंशन निकलतै नाई बा है, इनका बने बने चपाई के, जब तक देत रहे तब तक करत रहे है। बंद होइ गवा पेंशनिया छिनारी के बा के। अब आग ना देब, जरी जइहीं, बनाए त हई, देबौ न करब। अम्मा आवत हईन, दे दे जल्दी से खाए पी ले, भात नाई निकाले, खाबो नाई करती, नहीं सो भात सात खराबई होत है, खियाए पियाए रब तबन पेंशनिया मिले, सबेर है गए ना जाओ तो नाई अहिन। अरे दुलहिन। आई गया वो अम्मा, दा पेंशनिया रख दे, दा। अरे पेंशनिया, पेंशनिया धुने हाथ गाओ, रोज रोज दौड़ावत हन, पेंशनिया नाई देहन, मिलबो न करे अब। का कहू? तब का, अब कट होइ गयो, कहत हन अब तोहार पेंशन बंद, जिंदगी भर लेबू का? हाँ। भूख के मारा जान जाता है, केहू जनी नाई पूछत हऊ खाना पानी, अब पेंशनिया, पेंशनिया धुने हाथ गाओ। आज कुछ खाऊ को नाई गए, सबेरे मोटकी कहे जा, जा, चली गए, रोज रोज दौड़ावत हन, लौटावत हन, हमार गोड़ पिराता है बहुत जोर दुलहिन, रच के तेल गरम कइके मल देतू और खाना दे तू कड़ुक तेल खाई। खतम होइ गयो अब अम्मा, कड़ुक तेल नाई बा है। दुई कवर द खाई। हला लाई है, इतना ही बा है, तो ही खाई ले तब तो हई। कैसन इतना ही बे, हमही बिना लेके बैठी हऊ का पुओ के? बैठी त रहे अपना बिना लइके, ला खाई ले, अच्छा तो हई ला। रहा दे तब तो हई भरे के बाद तू खाई ले, हम बड़को कोरी खाई लेबई। छोटको आज बनउबई नाई किन, पियाज निरावत हइन दिन भर, और आज तो हई बनाबई त नाई बे, तो जात हई बड़को कोरी खाई लेबई। राशन पानी नाई रहा, माने रोज पेंशन आई जात रहा तोहार। तो का हमरे पेंशनिया से राशन भरावत रहू का? आ तब कल तोहार बेटवा बाहन भेजबे नाई करतेन। चला छोड़ा, नाई मिलत, जा दीदी कोरी खाई ओई ले, जाई हम खाई ले, एक सबेरे बैठी है। अरे बाप रे बाप, जब तक पेंशन पावत रहत गइन तब तक पूछत रहिन मामी लोगे। अब पेंशन बंद होइ गया तो लागत मोहे खोंचब न लगे। वही हाल बा कि खानो पानी न मिले, केहू जनी न पूछिही। ए बेटवा, लइ जे है भैंसिया के नाई दे, फूलि गया बा। अरे दुलहिन, थक गए, तू सभी का करत हू? अरे चला, आज पार्टी हो, इतना दिन बाद अटका रहा पेंशन, जना आई तो। ए अम्मा, आज सोचत ही ना, आज दे तू पैसा लइ आई उर्दी के दाल, अउ बनाई पतौरा मस्त का बड़ा फुलौरी। का भा अम्मा, फिर तोहरे बीपी हाई होइ गए का? चुप रह तू, पेंशन फेंशन मिलबे नहीं की है, दौड़ाई नहीं आऊ, हमार गोड़ पिराता है। रच के कहत है, भूख लाग बा, भूख लाग बा, सब जनी से, केहू जनी खाना पानी नहीं पूछत हऊ, खाली पेंशन, पेंशन धुने हऊ। अच्छा, त खाई ले ना उनकरी सब कोरी। आज त हम बनाइत रहे, अगवई चुक गए, अब तोहरे नाते रोज खाना खराब करीत है। संझऊ बनाउब तबउ खराब होए, सबेरे बनाउब तबउ, उन्हीं सब कोरी खात हू, त हम सोची उन्हीं सब कोरी खाबू, इही के नाते हम बनउबे ना किया तोहर हिस्सा। अउ चूंकि ये खाना अब नाई ब्या। तोहरे ओरे धुआं फूट गया बा। ई कैसे कहत हऊ धुआं फूट गया बा? हाँ, छोटको पियाज निरावत आइन सबेरे से, वो बनाए नाई हइन। मझिलको जनी खिया गए थे, इतना रहा, एक रोटी बचा रहा, दाल, ओक लेके बैठी रहिन, हमके खाए ले, हम उनकरे ओरी खाए ले, आ तीनों ओरी पाथर पानी पड़ गया बा। अच्छा, तोहइन बतावा, तोहार हिस्सा रोज बनाई था कि ना? कितना खराब होत है, कितना कितना रोज भैंसी के नाई थे, नुकसान होत है कि नाई? वो सबे रोज बोलावत रहिन, चिल्लाई चिल्लाई, "आवा अम्मा हमरे ओरी, आवा अम्मा हमरे ओरी।" अब नाई अम्मा महकत हईन। तू थोड़ा महकत रहू, चमड़िया नाई महकत रहा, नोटिया महकत रहा। हाँ, हमार पैसवा महकत रहा। हाँ। जब ले पेंशन निकाल निकाल दे है, तब ले अच्छो अच्छो करत रहत गऊ। और जब पेंशन नाई मिला था, तब जाए सब जने के धुआं फूट गया बाबा। अब कुछ राशन ही पानी ना जर गया बा। वो कहत है हमरे राशन नाइन, वो कहत है राशन नाइन, मतलब हमरे पैसवा के राशन लिए लिए तू सभी पूजा करत रहू, हमें खियावत रहू। हाँ, तो ऐसे क्यों खिया है का? अब हाँ, हमइन सबे ना कमाब धमाब त खियउबू का? इहाँ महतारिन बेटवन के ना जिए देतिन, ना खियउतिन, सियान होइ जाथिन त। त तोहे के खियाए, बुढ़ापा हऊ, झउआ भरे खातू। इहो तो नाई ना कि एक दुई रोटी, चार चार रोटी दाबत हू। अच्छा, अब हमार पेटवा भारी भा बा। भारी त भवई बा, जाओ नहीं सब कोरी इतना दिन रहू, चापत रहू है त जाओ वहीं चापा। तब त देत रहे बनाई बनाई नगद नगद तोहरो हिस्सा बनाई देत, नुकसान करत रहू। जोन्हरी के रोटी साग जमत रहा, जा तू काहे ली ले? हाँ, त रहा दे, जा तीनों जनी बनवाई के हमार हिस्सा जिन बनवा। त रहा त देता ही है, जाता ही है भैंसी के चोकर ना, वहीं बैठी रह तू। अरे राम हो, अब मतलब हमरे लगे पैसा नाहीं न, ते सभी हमें हकल दिहिन। अब जा बिटिया के हियाँ रहा, बहिनी के हियाँ रहा, अब रोटी तोरी दूसरे दूसरे के दुआरे। ये सबे तीनों जने के धुआं फूटब जर गया बाबा। यही कहा बाटे न, अपन हाथ ओद रहे तो सब पूछे, नाहीं तेलिया बरधा ऊपर पर आ जाए। वही हाल बा। पेंशन मिलत रहा, अउ हमरे भतारे के मिलत रहा, त सब जनी पूछिन, अब नाहीं, तब सबके बढ़ा रहा है। अब जर गया बा, तीनों जनी के धुआं फूटा बा।